चुप्पे बैठा हो, कुछ बोलते हो नहीं हो। तुका अबे जाए के चाहिए, पहले आवत जात रहे हो, अब तो आइब जाब सब छोड़ दिए। भाई, पूरा ग्राम सभा अपना है, सबके मिले जुले पड़त है, सबके लगे जाए पड़त है। कोई यक्के तो है नहीं कि आपे का लेके खाली पकड़े बैठे रही। गलत कही तो बताओ। एक दिन सत्यनारायण भगवान के कथा सुनत रहन, तो भाई से तोहरे कहा कि जाओ प्रधानो कह दियो आए के दुई कोर वो खाए ले हैं, तब्बो नहीं आयो। झिनकन के जन्मदिन पर आयो, वो महा बलायन, वो हम नहीं आयो, तो आइब जाब सब छोड़ दियो। तनी भर बात खातिर अगर प्रधान का चाहो कि तोहरे द्वारे पाए के प्रधान भोजन नहीं लिहिन, वहके माफ करो। हमरे लड़का के जन्मदिन में प्रधान नहीं आए, वहके माफ करो। तो सब जगह ना जाए मिली भौजी, सब जगह ना जाए मिली, ना सब जगह दौड़ मिलत है। बहुत काम रहत है मूड़े बाबू। गरीब दुखिया हन, तो हमरे का करे? तो बताओ, काहे नहीं आवत जात हो? तोरे सबके है न जाए भाई, तोरे सबके है ना खा पिया, तो का खा पिया? एक काम करो प्रधान भैया, हमार कौनो काम बचे के नहीं चाहिए, सब हमार काम कराए दो बस। निश्चिंत रहो, निधड़क रहो, काम जौन सबके लिए होई, वह तोरे लिए होई, ये का जान लो। वो देख लेते हो कि हमरे वो जौन खतवा में 2-2 हजार रुपया आवत है, वो अभी तक आवा नहीं तोरे भाई के खतवा में यहाँ। पासबुक के फोटो कॉपी हमका दिहे जाओ, चेक करवा लेबे। हाँ, ये फोटो कॉपी ले आए हैं, फोटो कॉपी ये ले आए हैं, हाँ। गाँव खड़ंजा लागत रहा, तोरो मुहारे के नहीं खड़ंजा गवा कि नहीं गवा? गवा। गाँव नाली बनत रही, तैं वही इशारा किहू कि भैया हमरो हो जाए कहीं। नाली बनी कि नहीं बनी? बनी। गाँव भरे के सूटी बनत रही कॉलोनी वाली, नाव तोहरो है डरान, डरान नहीं डरान। हमार मदद करे लायक होई गयो है तब कही, त मदद करे लायक होई गयो, मन होई मदद करियो, मन होई मदद न करियो। राशन कार्ड बनत रहा पूरा गाँव का, बना नहीं बना? जब श्रम कमवा होएगा भौजी, तो जौन थोड़ बहुत बचा है, वह होई। काहे घबराए लागत? पहले यह रहा कि आवत जात रहो, हालचाल करत रहो। अब कौनो हमीन है, अब तो सभे है, तमाम लोगन के हालचाल करे के पड़त होई। अतना बड़ा गाँव सभा है, सबके यहाँ जात होई हो, सबके यहाँ हालचाल करे के पड़त होई। तब अब हम के होई, के होई झिनकन के बाप और के होई झिनकन के महतारी। देखो भौजी, ऐसा जवन चाहिए तो सब होई, समय से होई। ठीक है, अगर कह दिया हो सब कुछ करी हो तो ठीक है। हम तो यह चाहते हैं कि कौनो योजना आवे, कौनो लाभ हुए तो हमहू के मिले। अगर हमका चुनाव जिताए हुए, हमका प्रधान बनाए हुए, तो एका हम समझी थे कि हमका आवे जाए के चाही, हमका मिले जुले के चाही, लेकिन व्यस्तता के वजह से ना आया जाए पाए है, तो एके लिए माफ ना करो। जो तोरे मन में हुई तो उनकी हो, हम कुछ नहीं जानते। अम्मा, ए अम्मा, तू खाली ये बैठी रहो, हाँ। तू ये बैठी रहो, तुको पूरे गाँव में हेर चुके ना हम। हाँ, पूरे गाँव में हेर चुके ना। तो तू घरे नहीं रुक पे, तोहर गोड़ घरे नहीं रुका। बस हेरते चले आयो, अम्मा कहाँ गई, अम्मा कहाँ गई, अम्मा को सरगे नहीं चली आई रहा, प्रधान के लगे आया ना। हाँ, यह एक पासबुक के फोटो कॉपी दिए, कागज दिए चली आए ना। तो हमका बता देते, हम चले होते ना। इनके प्रधान चाचा लगे, वाह रे प्रधान चाचा, वाह। पैलगी कह लियो प्रधान भैया की। तो करी तो पैलगी, प्रधान चाचा पाए लगी, पाए लगी। खूब बाढ़ो, खूब बाढ़ो। एक बात है प्रधान चाचा, जब से तू प्रधान होइ गयो ना, तब से तोरे देखत हो, अरे मोटाई गयो है, खूब बढ़िया हो, सुंदर लागे लगे हो। हाँ, बढ़िया बढ़िया चीज खाए पावत हो, बढ़िया बढ़िया चीज खात हो। एक तो जान लो, हमरे चुनाव में सबसे ज्यादा पोस्टर यहाँ लगाई था। हमार पोस्टर पूरा गांव में एक एक दीवाल पर, घर घर पूरा बांटी थी, पंपलेट पूरा बांटी थी, बड़ा मेहनत की थी चुनाव में। जौन तू मेहनत किहे हो, तुम कहबे। देखो, तोरे माताजी कही थी, नहीं कही थी, बहुत मेहनत की होती। तो देखत रहो, कौन में आगे आगे चल के बढ़िया पोस्टर लगावत रहेन, बढ़िया प्रचार करत रहेन। और का, अब यही सबसे कहत रहेन, कोई चाहे बूढ़ मिलत रहा, चाहे जवान मिलत रहा, सबसे यही कहत रहेन कि हमरे प्रधान के जितायो। हम तो अतरा मेहनत किए ना, खूब बढ़िया तुका वोट दवाए, बढ़िया जिताए दिए, तब से तू भुलाए गयो, तू तो आइब जाब सब छोड़ दियो, और का। हाँ। बहुत दौड़े हो हमरे चुनाव में। एक बात बताई चाचा, प्रधानिया के चुनाव में ना दिन भर तू कुछ ना कुछ खाया ना तो, हाँ, डलिन पान खाया रहा तो दिन भर, डली पान खा कोनो नीक चीज है? अरे तब ए, याद करो, हे माए, जब ये प्रधान चाचा के उ जब होत रहा ना, अरे जब चुनौवा लड़त रही है, उनके ये वैसा है, इनके पास डली खाए के पैसा नहीं रहत रहा, तमाकू ले के पैसा नहीं रहत रहा। हाय दादा, ई का कहत हो झिनकन? ई सब नाई कहा जात है। इनके बाती के बुरा न मानो, ऐसे बक्का करत है लड़का हमार। नीक नीक बात तो करी था, और कौन में बात करी? नीक नीक तो बोली था। ये सब नाहीं कहा जात है, जौन में तू कहत हो। प्रधान चाचा, कहूँ गलत कही था? जब चुनौवा लड़ो रहा प्रधनिया के, तो तोरे पास साइकिल ही नहीं रही। कहूँ रही साइकिल तोरे? अब आज बढ़िया तोरे पास दुइ दुइ कार ही है, बढ़िया मोटरसाइकिल है दुइ दुइ ठो। खूब बढ़िया, अरे खूब मजे में होई गयो। ये का कहत हो भवानी कटऊ? यह देखो, नीक नीक प्रधान लेके आया ना कागज दिए, ये मेरी कटऊ आए हैं, अभी सब कहत हो। तो का कही था? कोनो गलत बात कही था? चाचा, कहूँ गलत कही था? पहले तोरे कुछ रहा, लेकिन जब से प्रधान बने तब से बहुत कुछ होइगा तोरे लगे। और का, बढ़िया घर दुआर, बढ़िया चमाचम बनिगा, बढ़िया गाड़ी वाड़ी होइगा, वाह मजा, बढ़िया ऐसे चलावत है, सुर, सुर, सुर। ना, अब बात करक तमीज देखो का, देखो तो भौजी। मरी कटऊ, ये सब नहीं कहा जात है। हाँ, ज्यादा हो। नहीं, नहीं, बात तो करी थे। चाचा, कहूँ गलत कही थे? बताओ, तू बताओ, प्रधान चाचा, कहूँ गलत कही थे? चुपाई जाओ, झिनके ना, ज्यादा बोलो ना। पूछ लो, कतरा उधार ली ना, तब चुनाव लड़े रहा। पता नहीं सबके चुकाए पाइन दो अभी। चाचा, सबके पैसो दे दियो। देखो, का कहा था, देखो। अब उनका नहीं जाता, देखो, का कहा था। चलो, मरी कटऊ पे तुका घरे बताई थे। हाँ। अम्मा, तू बहुत बोलत ही हो, तो यहाँ पक, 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 पक ना करो, चलो घरे, हाँ। घरे चलो, चुप है बस। तू कहते हुए पकड़े, यही सब काहे करती रहे हो रा? प्रधान चाचा, आप तो खूब बढ़िया यहू जेब में, यहू जेब में, यहू जेब में, यहू जेब में बढ़िया रुपया भरे रहत हो। हाँ, अब बढ़िया 10-20 जन का एक साथ में चाय नाश्ता करा दिया तो यो। बहुत मुरहा है भौजी, बहुत मुरहा। खाली मुराही में आगे आओ, यहाँ तो बक्का जानत हो, पढ़ाई लिखाई नहीं है तुमका। बात जान लियो, झिनकनवा फिर कामे आई, लेकिन अब की बार हम सोच लिए ना, हाँ, अब की बार सोच लिए ना कि तू प्रधान अब की बनियो ना, तू का बनाई ना दीन जाई, तू खाली अपने मतलब के साथी हो बस। भौजी बहुत बढ़ाए नहीं हो इनका, और उनका ज्यादा बढ़ब ठीक नहीं है, बहुत बढ़ गया है। खूब बनाए हो अपन, माँ टनाटन कही दियो। हाँ, खूब बढ़िया घर दुआर बनाए लियो बढ़िया, और का लड़कन बिटियन के बढ़िया बियाह तय कइ लियो। तू कहीं कह दे, या तो कह दे, या तो बक्कल दे। बढ़िया सबके नामे रुपया जमा कइ लियो, हम सब वैसे वैसे रह गए, बढ़िया वोट दियन तू का, और वो अब आई कियन तोहार खूब बढ़िया से तोहार प्रचार कियन, तू चुनाव जीत लियो, हमका सबका बुलावे को बढ़िया गाड़ी बैठ लिया तो भुर्र से निकल जाता हूँ। नास कटाऊ, तू ई का कहत हो? ई तू का नीक नहीं लागत है, जिनके नहीं सब मेरे बोले हो ना। तो वैसे खड़े रही थे ऐसे। वैसे पहले की कह ली तो वैसे तू आशीर्वाद दे दे तो भैया जी हो, भैया जी हो कह के वैसे निकल जाता। ई काम ठीक नहीं है, अब तू बनबो ना दोबारा, एका जान लियो। हाँ, ये दादा। भैया, इनके बातें बुरा न मानो। देखो, तोरे सामने समझाई तो है, का करी, कहाँ मूड़ को डरी? खाली आपन धन बनायो, खूब धनवान होई गयो। हाँ, अभी तक गाँव में कोई न्योता नहीं लेत रहा तोहार, तू दूसरे के न्योता दे जात रहा तो तोरे रुपए नहीं रहत रहे कि कोई न्योता दे सको। ये कौनो बातचीत का तरीका ना है, जौन में तू बतवात हो, ये हमारे बतवावा नहीं जात है। अरे, ये हमारे भाई कहाँ है? चैतराम भाई। गलत है भौजी। अब आजकल बढ़िया 500 ही दियत हो। 500 दियत है अम्मा, ए। कहूँ जाते नहीं उतना करे, 500 दियत है बढ़िया। हमरा सामने अटक बड़ा रहो। जंघिया पहिरे सहूर नहीं रहा तोरे। जंघिया पहिरे। अब तू हमका बतावत हो। तू का बुरा लाग गा होई हमरे बात का, लेकिन एक बात जान लियो, हमरे बात के बुरा ना माने हो। हाँ। और बुरा मान जाओ तो का कह लियो जिनकर के? पलकी करबे आशीर्वाद ना दिया, अतरे तो कह सकत हो, और का? लेकिन हम पलकी करब बंद ना करब। हम पलकी तो तू प्रधान ना रहो, तब्बो करत रहेन। है ना अम्मा? प्रधान भैया, इनके बातें बुरा न मानो। हाँ, अगर अपने भाई को हमका मुहात हो तो तनिको माख न किहो इनके बाती के। मरी कटो, चलो अब्बे तुका बताई। चलो, चलो, हाँ, चलो, चलो, अब्बे मारे, जानी तक के मरियो। जब देखो तब धमकी एक चीज के देते हो कि अब्बे तुका बताई थे। कहाँ पर का कहे चाहिए, कहाँ पर का बोले चाहिए, अभी तू नहीं जानता। मामला कर। दोबारा अब तू ना होई हो, दोबारा अब तू ना होई हो, चाहे जोर करो तू, दोबारा होई ना ये तू का। देखा तू बाबू, इनका ही सब काहे के? काहे चुनाव न लड़ी है? फिर चुनाव लड़ी हो, फिर जीती है। जोन बात काहे रहा तो कहे ना, बुरा माने कोई मान जाए। चलो अम्मा, हाँ। तनिको इनके बात के बुरा न मानो। हाँ। अब भगवान चाहिए तो फिर जीती हो तू चुनाव। हाँ, काहे जो अनाज काटे का कोई कहूँ कहिस होई, कोई बतवान होई, भाई सुनिस होई, भाई कहा था। ऐसे तो कब्बो कहिस नहीं। भौजी तो उठ के चली जाओ, तो शायद ये ढंग से चले जाए। हमको तो लागत है कि ये खड़ा रहिए तो हमारे बुखार धर ले। जाओ। चल मरी काटा नहीं कर, चल, चल तू कर देवी पकड़े, चल मरी काटा नहीं कर। जाई थे चाचा। वाह रे चाचा, कतरा बढ़िया हो तू। प्रधान हो गए तब से छीना बंद कर दियो। पा लगी चाचा। बड़ा मुरहा बताऊ। कुछ देर और रुकत जा तो हमार बीपी बढ़ जात।